नाई काहे, तोका देखे हमार खून झुरात है। अगर हम्मै देखे तोहार खून झुरात है, तो तू अबहीं तक जिंदा कैसे हो? मरिउ जाब हरामखोरवा, तै जवन चाहत है उहै होई। सबेरेन से भुक्खे बैठा ही, सबेरे सबेरे तोर सकल देखेन है, खाना नसीब नाई हुअत है। केतना बड़ा तै पनौती है, अंदाजा लगाइ ले। बनवारी भैया, तू सबेरे सबेरे हमार सकल देखो, खाना नसीब नाई हुअत है। अउ हम जब से तोहार सकल देखेन है, एक मिला लड़ाई दिहिस, हमार कमरिए नाई सोझ हुअत है। तब बताओ, पनौती हम कि तू? तू तो हमहू से बड़ा पनौती निकरो यार। सुखे जरन तो देवाओ ना, जाने रहो खोपड़ी वैसे खराब है सबेरे से। अरे तो बनवारी भैया, अब घर के गुस्सा बहरे निकरबो? मने तै चाहत है हमार जेल होइ जाए? मने हम काहे चाहब? कवन तू हमार कमाई खात हौ? तो तै कल्ले मा यहाँ से निकल ले, नाई कहूँ मार दिए, मर वर जाबे तो जेल होइ जाई हम्मै। यतना गुस्सा मा कबो हम तुहका देखे नाई बनवारी भैया, का भवा, आखिर मामला का है? कल्हिया आए रहे गजोधर काका, वनसे होए लाग हाल चाल बाता कहानी। हम गजोधर काका से कहन, 2 साल होइ गए हमरे हियाँ अरहर के दाल नाई बना। तो गजोधर काका कहिन, सही कहत है भैया, यतना महंग है अरहर के दाल कि सुन के सांस फूलत है। आधा किलो अरहर के दाल लीत है और 1 किलो मटर के, दूनो मिक्सचर कई के बनवाइत है, कौनो मेर गाड़ी घुसकत है। हम कहेन, काका महंगा के बात नाई है। कहिन, तब भैया? हम कहेन, अरहर के दाल मोटकी का बहुत पसंद है, यही लिए नाई बना। कहे लागे, भैया तै तो बड़ा खिलाड़ी निकरे, सपवो मार दियत है, लठियो नाई टूटत है, बदलौ लइ लियत है, मोटकी जानियो नाई पावत ही। हम कहेन, गजोधर काका, हम सकलिए से बौरहा लागित है खाली, लेकिन हई नाई। यतना खतरनाक दिमाग तो बनवारी भैया बिड़रे मनई के होई। खतरनाक हमार दिमाग नाई, खतरनाक मोटकी ही। वही का, वही तो बेचारो जैसे देखे मा ही वैसे उनका अकिलियो। अकिलिया हल्लुक कई दिहे हैं भगवान उनके, वजन भरपूर कई दिहे हैं। नाई जाने भैया, पछवे खड़ी होई के सुनत रही। तब तो देह कथरी होई गई होई। नाही, वह समय कुछु नाई बोली। शाम का जब चौराहे पे जाए लागेन, सामान वाला पर्चा मांगेन, तब ऊपरे 5 किलो अरहर दाल लिखा रहा। पढ़ते भरे मा आँख दूरबीन होई गए। हम कहेन, झिनकू क अम्मा, हम्मे चश्मा बनवावे के परी लागत है। ई मटर दाल हम्मे अरहर लिखा नजर आवत है। कहे लागी, झिनकू के बप्पा, कल्हिया हम पूछेन रहा तो डॉक्टर साहेब बताइन है, अरहर दाल खाए हार्ट अटैक नाई हुअत है। ई तो हम पहली बार सुनित है कि अरहर दाल खाए हार्ट अटैक होइ जात है। अरे बात समझा कर यार, हमही वका बताए रहेन कि अरहर दाल खाए हार्ट अटैक बहुत हुअत है। उ ऐसे वका बताए रहेन कि वका अरहर दाल बहुत पसंद रहा ना, यही लिए। जिज्जी, कहाँ गई भला भाई? हे बड़े जने, कहाँ गई जिज्जी? हमसे ना पूछो दखिनहा, खाइन पीन अउ निकर दिहिन। अरे मोरी मैया, काउ कहो बड़े जने, जिज्जी गुजर गई? अरे हम ई कहाँ कहेन, अपने तो कहो है जिज्जी खाइन पीन अउ निकर दिहिन। अरे खेते खरिहाने गाँव मा कहूँ गई है खाए पी के, ई नाई कहेन है कि मर गई, गुजर गई। ऐ तोहार तो बोलिए वैसे रहत है बड़े जने, हमार तो करेजवा धक्क से होई गए रहा दादा रे दादा। यहू सब काई भगवान अपना बनाइन रहा कि ठेका दई के बनवाइन रहा। नीक बात तो बुझातै नाई है। नीक बात बतुआबो ना तो कहिहैं आय, अउ केहू के बुराई बतुआबो ना तो यक्कै दाईं मा सुन लीहैं। अउ यतना जल्दी मा रहिहैं ना, लेकिन तबो जब बतुआए लगिहैं तो 2-3 घंटा दबाए के बतुअइहैं। अउ गाँव भरे के, दुनिया भरे के बुराई बतुआए के बाद कहिहैं, "ऐ भागो बहिनी, हम्मै का, हम तो केहू के बतिये नाई चलाइत है।" सही में कहो बनवारी भैया, यनके लोग के बात हजम नाई हुअत है। ये सब अगर एक दूसरे के काने मंतर ना दइ दिए ना, तो यनके लोग के पेट पिराए लागी, हजमै नाई होई। खाना एक थरिया हजम कइ लइ जइहैं, लेकिन बात तनिको नाई। जिंदगी मा पहली बार तै ढंग कै बात किहे है। छुट्टा नाई है, नाई 2 रुपया तोका तुरंतै दे दीत। नाही, धरे रहो बनवारी भैया, अपने बियाहे मा लुटायो 2 रुपया, 2 रुपया बिना सब जरा है। अब का बियाह होई बे हमार? अरे तो लड़कन के बियाह मा लुटायो और का। बियाह झिनकुआ के हम्मे जल्दी करे के परी, काहे से मोटका 2-4 साल मा उठी बैठ नाई पइहैं, तो खाना पानी बनावे वाला केउ घर मा बची नाई। काहे बनवारी भैया, तू तो बहुत बढ़िया खाना बनावत हौ, सुनेन है। चुप रह सारे, इहे कुल कहि के तो मोटकी शुरुआत मा हमसे बनवाइस। हम नाई जानत रहेन कि आगे चल के उ हमही से खाना बनवाई। अब तो बहानो नाई मार सकित है कि हम खनवे नाई बनाए पाइत है। और लड़का जवान होवत है, शादी बियाह सही टाइम पे कई दिए के चाही, नाई तो जनतेउ नाई, जुग जमाना बहुतै खराब है। ठीकै सोचे हो बनवारी भैया, कौनो नीक लड़की देखो तो रिश्ता पक्का कइ लियो। सुखे, तू जनतेउ नाई हमार दिमाग। लड़की तनी भर कमौ नीक रही तो चली, लड़की तनी भर कमौ सुंदर रही तो चली, लेकिन लड़की के मम्मी बहुत खूबसूरत चाही हम्मे। बनवारी भैया, यही लिए कहित है हम तुहैं कि तू बहुत बड़े ठरकी हो। दुनिया सुधर गए लेकिन तू न सुधरबो। सुखे, वैसे तोहार विचार बड़ा गंदा है दोस्त। अरे हम बहुत दूर तक सोचित है। उ तो बतइबे किहो, अब ना कुछ बोलो यार, तू बहुत बड़े चोगा मनई हो। देख सुखवा, दिमाग ना खराब कर हमार, पहिले बात सुन लिया कर पूरा। अपने घत सबका समझे है। अरे हम बहुत दूर तक सोचित है, हम सोचित है ना, अगर लड़की के महतारी सुंदर रही तो लड़की के हुए वाला लड़की और लड़िका उहो सुंदर रहिहैं। अच्छा, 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 हम तो कुछ औरै समझे रहेन। अबहीं तू नाई समझेउ है, आओ अबहीं तुहे लाठी से समझाइब। बनवारी भैया चलै दियो, एक मिला लड़ाई दिहिस सबेरवा ना, कमरिया टेढ़ होइ गए है, पिरात है, चली दवाई लै ली। हमेशा गलत विचार, गलत भावना। बताओ, इंसानियत रह ही नहीं गई है लोगों में, इंसान अब जानवर होते जा रहे हैं।